रेलिया बैरन पिया के लिए जाए रे, रेलिया बैरन। हाँ, रेलिया बैरन पिया के लिए जाए रे, रेलिया बैरन। जवने टिकटवा से पिया मोरे जइहैं, जवने टिकटवा से पिया मोरे जइहैं, पनिया बरसे, पनिया बरसे टिकट गली जाए रे। हाँ, जवने टिकटवा से पिया मोरे जइहैं, पनिया बरसे, पनिया बरसे टिकट गली जाए रे। रेलिया बैरन पिया के लिए जाए रे, रेलिया बैरन पिया के लिए जाए रे। हाँ, रेलिया बैरन पिया के लिए जाए रे, रेलिया बैरन पिया के लिए जाए रे। जवने सहरवा में पिया के नौकरिया, अगिया लागे, अगिया लागे सहर जरी जाए रे। जवने सहरवा में पिया के नौकरिया, अगिया लागे, अगिया लागे सहर जरी जाए रे। रेलिया बैरन पिया के लिए जाए रे, रेलिया बैरन। हाँ, रेलिया बैरन पिया के लिए जाए रे, रेलिया बैरन। ई हमरे झिनकुआ का पापा कहाँ रहि गएन? अबहिन तक अइनन ना घरा। जानत बाटे अबे आगे अदहन का टाइम होइ गइल बा। बहिनी लोगन, हमरे बहुत तेज से भूख लग गइल बा, ना कि आइके सौकेरे अपने आग अदहन करी। का हो हमार बड़की जीजी, ई आग अदहन का समय जुनी टाइम ही हवे, आ तू बैठली बाटू, बैठ के बड़ा गाना बजाना गावती बाटू। अच्छा कुल्हिन आइ गइला तन्नो, आवा बैठा, आवा बैठ जा कुल्हिन आवा। का बैठी हमार बड़की जीजी, आग अदहन का समय टाइम जुनी होती बाय। और हो हमार बड़की जीजी, जनती बाटू हमने सास ससुर के ऊपर बाटी, आ हमने सास जवन कड़ाकुलियस बाटिन, टाइम जुन सबेरे न बनाइ के देब त एकदम हमने के झोंटवे बिनी नहीं है। ए हमार बड़की जीजी, देखा तोहरे के तनके ठी जरूरत से आए लानी है, दुइ ठी तनकी कच्चा मरचा दइ दे तू हमार बड़की जीजी। ए हमार बड़की जीजी, हमें दो ठी आलू और दो ठी प्याज दे दे। हमार टकलुआ पापा कहत बाटे, हमार सोयाबीन चन्ना के सब्जी चटक के खाए के मन कहत, तनकी बनाए दे दा कि नहीं। तोहने के घरे कुछ रहबो कराला, जब देखा तब मुँह उठाए के माँगे चली परबा। जा हमार बड़की जीजी, हम जानत बाटी हमरे बड़की जीजी के बहुत बड़ा दिल बा। बड़की जीजी के दुआरे गइले के बाद खाली हाथ ना बड़की जीजी जाए दिए, बड़की जीजी जरूर दीहैं। हाँ हो हमार बड़की जीजी, अपने जियरा में बहुत आस लइके तोहरे दुआरवा पे आले हमार बड़की जीजी, इनकार त मत करया, निराश न करया हमार बड़की जीजी। जैसे हंसत खुसत तोहरे दुआरा पे चेहरवा लइके अइली है, अब वैसे दादा हमार बड़की जीजी हंसत खुसत चेहरवा लइके चली जाई। बैठा कुल्हिन, अब्बे देब, हमार झिनकुआ पापा जब आइ जइहैं। कुहो हमार बड़की जीजी, अब बड़ू जन से पूछ के हमन के मरचा लहसुन प्याज देबू, कौनो चीज माँगे आइब? जा ललकी दखिनही तन्नो, जवन बाटे तोही बड़कू जन से लहसुन प्याज पूछ के हम देबे रे, लेकिन हम जानी त ना हमरे घरा में है कि ना है। जा हमार बड़की जीजी, तू खाना बनावे रे, तुहे पता ना तोहरे घरा में काव खतम है, काव है, काव ना है। जब ललकी दखिनही हम खाना बनाई तब हम जानी त हमरे घरा में काव घटत है, काव बढ़त बा। ओहो हमार बड़की जीजी, तू ना बनउतू तब के बनाई के तुहे देला खानवा, कैसे खाए लो हमार बड़की जीजी? अपने झिनकुआ के पापा को उतना हड़कावले रही हरदम, उहे माजी धोई लीपी पोत के बनाए के हम देन खाना खाए ले सुत्ते सुत्ते बैठे बैठे। अरे हमार बड़की जीजी, तब तू तो बड़ी खुशनसीब मेहरारू हऊ हो हमार बड़की जीजी। अगर हमार बड़की जीजी हमनन का भतरा ऐसे रहत त हमनन के ना बनावे के परत। रोज रोज हमार बड़की जीजी चूल्ही मूड़ा डारत डारत जू बियाई गल। हमार बड़की जीजी, कौनो हमनन को बुद्धि बताओ तो तोहरे नहीं हमनो आराम फुरमाइत। जा कुल्हिन, आज से नखड़ा बनाए के सुत्तब चालू कइ दा। मोर पेट गड़त है, मोर मूड़ पिरात है, मोर देह पिरात बा, तनकी दबा दे टकलू के पापा। सही में हो हमार बड़की जीजी, तब वो हमें के बात माने लगी है। हे हमार बड़की जीजी, तब जान गई तू देबा ना करबू, तू जनबा न करबू तोहरे घर में का है का ना है। तू मरत बाटू बड़ू जने, मेहरारू भयल बाटे, घर में काम करत बाटे खुरबुर खुरबुर। ए नानी लोगन, हमरे झिनकुआ के पापा के रहले पे कुल बात नहीं मती बोले, हमरे झिनकुआ के पापा के चढ़ाया मती। नहीं तो हमरे झिनकुआ के पापा के ऐसे कान भर देबू नानी लोगन, तो हमारे झिनकुआ के पापा न बनइहैं खियइहैं। जा हमार बड़की जीजी, हमने काहे बड़ू जन के कुछ चढ़ाई समझाई बुझाई? कम से कम जब से हमार बड़की जीजी तू आराम पावत बाटू, तब से आराम कर लिया। कहो हमार झिनकुआ के पापा, तू कहाँ रह गइला? इतना समय लगाई दियाला, जानत बाटे आग अदहन का समय होइ गइल बा, चली सौकेरे बनवा नवाई के परी। ये दखिनहा जीजी, चली आज बड़कू जन के चढ़ाई देवल जाए, ताकि आज के बाद न बड़ू जने खाना बनावे। जा हमार बड़कू जन, हम जानते नानी तू हलवाई बाटा, केतना बढ़िया खाना बनावल। बड़की जीजी तोहार खूब तारीफ करते हन कि हमार झिनकुआ पापा बड़ा निक का खाना चटकार के बनावे ने। का करबू ललका बहिनी, आज के जुग में कवन मरद है खाना बनावत? कवन मरद बा अतन अपने मेहरारू के मानत? बड़कू जने के माने के परी ललका बहिनी, माने के परी। बड़ू जने बड़की जीजी से बहुत प्यार करेन ललका बहिनी, उ तो पता चलत बा जौन हिसाब से माजत, धोवत, खियावत, बनावत, नहुआवत, धोवत, कपड़ा लत्ता कचारत हन बड़ू जने। तंचो असर भयल होई कि ना ललका बहिनी बड़ू जन पे? हमनेन का एक ठी मरद बाटे, कहन की बनी मेहरारू के गुलाम। ए मोटकनवा भैंसिया, आज के बाद हई दे कंठी माला तोके थमावत बाटी, चूल्ही बर्तन माजे धोवे खियावे वाला। आज के बाद हम तोके ना बनाई खियाई पियाइबे। काहे हो झिनकुआ पापा, तू तो रोज रोज बनाई खियावले, आज काहे खियाबा? खियावे के परी बनाई के हमार झिनकुआ पापा, नहीं तो मार के मूज कई देबे। चला हो दखिनहा जीजी, देखत बाटू ये घर में मरद मेहरारू तनको इज्जत है ना बा। हमन सबके घर में दादा रे दादा, मर्दे के सामने का दांत उभार देई हमनी। हाँ ललका बहिनी, का मजाल कि मर्दन के सामने हंसी बोली देई, बतिसिया कुली झाड़ ली अगर मर्दन के सामने हंसी बोली देब त। को हो काकी, नानी, आजी, मौसी लोगन, आइल बाटू हमरे मर्दा के चढ़ावा, आइल बाटू चढ़ावत है हमरे मर्दा के। ए मोटकनवा भैंसिया, ललकी दखिनहिया काहे का बोलती बाटी? जवन सही बा तवन सही बा, जवन उन्हें देखती बाटी न अपनी अखिया से उहे कहती बाटी नी। हाँ, हाँ, झिनकुआ पापा, चला छोड़ा जाए तो दुनिया भर का बास देखा तोरे लगा तीन चार बर्तन रखल बा, जल्दी से माजा धोवा, पानी भरा लाई, चला बनावा सबके रे। आज हम आपन जान दई देब मोटकनवा, लेकिन खाना बनाए ना सकिते। हाँ, हाँ, बड़ू जने, इहे मर्दन का शान शाही होला हो बड़ू जने। जवन काम बड़ू जने जेकरे खातिर बनल बा ने, उहे करे तबे नीक लागला। अब मेहरारून का काम बा चूल्ह चौका बर्तन करबे, अब मर्दन का काम बा खेती बाड़ी करबे। बतावा बड़ू जने, तू मेहरारू काम चूल्ह चौका बर्तन करबा, जे देखी ते का कही, तहार त मजा लेई मनई। ए झिनकुआ पापा, सुनत बाटे कि ना? चला जल्दी से बनावा, हमार पेटवा घुड़घुड़ात बा भूखी के मारे। तह मोटकनवा एतना हमें टॉर्चर करनवले ही, एतना टॉर्चर करनवले ही ने। जात बाटी आज आपन बिजुली के खंभा पे लटक के जान दई देबे, लेकिन तो हम चूल्ह चौका बर्तन कई के तोके खाना बनाई के न खियाइबे। कहो मौसी लोगन, अब तोहन लोगन के करेजवा के संतोख मिल गयल, जवन चाहती रहलू है तवन बोलवावत कहवावत बाटू। हे हमार बड़ू जने, आगो पागल न बना हमार बड़ू जने, तू सहरे परदेस चली जा, लेकिन जान वान मत देवे के बारे में सोचा हमार बड़ू जने। जात बाटी आज हम केहू के बात, अब एक बात ही ना सुनब, केहू की एको बात ही ना सुनब। रुकि जा हमार बड़ू जने, रुकि जा हमार बड़ू जने। होय रे मोरी बड़की जिज्जी, ओय रे मैया रे मैया, ई देख ला बड़कू जनी तो तरवा पकड़ के कैसे लटकल बाटे। इहे तो चाहत रहलू मौसी लोगन, तब हमरे झिनकुआ के पापा के मना में जहरवा भरती रहलू है। ए बड़का पापा, ए मर्दवा सानी, तू जवन बाटा मेहररुआ के राही रिसिया खंभा पे चढ़ल बाटा, उतरि आवा ए पापा, ए बड़का पापा, उतरि आवा ए बड़का पापा। हम तो हिरगी से नाई उतरबे। आज हम आपन जान दई देब। हम खंभवा पे चढ़ल बाटी उतरे खातिर ना, आपन जान देवे खातिर। ए हमार लाल, ए हमरे आँखी के तारा, ए हमार सोन चिरैया, उतरि आवा, ए हमार बाबू बनवारी, ए हमार बच्चा। हाँ, हाँ, बेटा, उतरि आवा। ए हमरे बड़ू जने, उतरि आवा, लड़िका में तोहर गदहर में बिला जइहे, बड़ू जने, उतरि आवा, ए बड़ू जने, अपने लइकवन का मुँह ताका है, कलुआ का मुँह ताका, ए हमार बड़ू जने। अगर मोटकनवा हमरे बेटउआ के कुछ भयल, तो उहे समझले रहे मोटकनवा। ए हमरे झिनकुआ का पापा, उतरि आवा, हम हथवा गोड़वा जोड़त हई, ए हमार झिनकुआ का पापा, हम तो कतौ मुँहवा देखावा लायक ना रहब, अगर तू कुछ कइले बा हमार झिनकुआ का पापा। ए हमार झिनकुआ के पापा, उतरि आवा तू, हम तोहर गोड़वा दबाई के खाना बनाई के दूनो टाइम खियाइब, तू एको काम ना करे देब हमार झिनकुआ के पापा, तोहर कपड़वा कचारब। हम जानत हई मोटकनवा, फिर तो अपने बात से पलट जाबी, फिर अपने बात से पलट के फिर हमसे चूल्ही बर्तन करवावे लगबी। का रे मोटकी भैंसिया, हम का नेवासवा पे रहे लगनी, त हमरे बेटउआ से खाना पीना बनवावती रहली है, कपड़ा लत्ता धोवावती रहली है। उहे समझ ले, अगर हमरे बेटवा के कुछ भयल, त तोके घर से अपने निकाल देब, अपने घर में रहे त ना देब। ए बड़े पापा, उतरिया, काहे ना बतिया मानते हैं बड़े पापा? ठीक है, हम तो उतरि आवत बाटी, सोचत बाटी उतरि आई, लेकिन त मोटकी भैंसिया फिर वैसे करी, कवन गारंटी बा कि वैसे ना फिर करी, फिर उ हमसे चूल्ही बर्तन करवाई। ए बड़ू जने, बड़की जिज्जी से किरिया खवाए उठत बाय। हाँ, हाँ, मोटकी भैंसिया, खो अपने माई के किरिया, खो अपने माई के किरिया, आज के बाद हम तो चूल्ही बर्तन ना करवाइबी, हमें कुछ ना बोलबी तै। हाँ, झिनकुआ के पापा, हम अपने माई के किरिया खात बाटी, आज के बाद हम कुली काम करब, माजब, धोइब, बनाइब, खियाइब अपने हाथे से तूहे। अब तो उतरिया हमार बच्चा, तू ही तो बाटा एक ठी हमार कुल के वंश जगावे वाला। अरे हमारी अम्मा, हम तो उतरी न पावत बाटी, अब कैसे उतरी? हे ललकी दखिनहिया, जा चादर लइके आवता, आ यही रोपि लेवल जाई बड़कू जनी के तोरे, यही लोकि लेवल जाई हमने काया च। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।